कुछ कहे। ओकर मेहरारू क अगुआ मर्दे हुआ ना बड़की जिज्जी। यह अब देखियो, सदिया होए के बाद में जब बिदैया होई, वही से मेहरारू अगुआ बन जाली। दहेज में चाहे जौन चीज पावली, चाहे जौन चीज पाई, कुल दुल्हनिया के हक में रही, वह जैसे कही वैसे करे के पड़ी दुल्हा लोग का, ना बड़की जिज्जी? अरे दखिनाहा, सही कहत बाटियो। हमन किहाँ के रवाज बा, दूल्हा दुल्हन के जहाँ चाही वहीं लेके जाए, चाहे घरे लेके जाए, चाहे सीधे हनीमून पर। आ तू ई काव कहत ही दखिनाहा? ते काव कहत ही दखिनहिया? यही के दुल्हन अगुआ हुआ, दुल्हन जतना कही उतने करे के पड़ी। एकरे मतलब तो गाड़ी घोड़ा जौन बांधे रही दुल्हनिये पहिले दुल्हा के बैठाई, या दहेज में कार मोटरसाइकिल चाहे जौन पा रही हैं तो दुल्हनिये चलावत लेके जाई, एकर मतलब इहे हुआ था। का रे दखिनहिया, ऐसे तो नहीं हुआ था? अरे हाँ बड़की जिज्जी, ऐसे हुआ था। अगर देखो दहेज में गाड़ी ओड़ी दी हैं तो दुल्हनिया चलावत लेके जाई दुल्हा के बैठाए। अब देखियो तू इनका तमाशा बड़की जिज्जी। हाय रे मोरी मैया, ई लीला देखो, दुल्हनिया मोटरसाइकिल पे बैठी गई, दुल्हवा के पिछवा बैठा ही, ऐसन लीला नाई देखे रहे। लागत है दुल्हनिया लेके जाई दुल्हवा के दुल्हन बनाए के। दादा, ऐसन हम नाई देखे रहे लीला। अरे तू सही कहा थी बड़की जिज्जी, दुल्हनिया बैठाए के लेके जाई दुल्हवा के। अब लागत है कि अगुआ दुल्हनिये रही दुल्हवा के, जितना कही उतना दुल्हा करे के पड़ी। अरे तुहे काव कहत हैं बड़की जिज्जी, हमरे बतिया तू विश्वासे नहीं करेली। अब देखो दुल्हनिया का, अब स्टार्ट करी और लेके चल दी दन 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 दन। बड़की जिज्जी, यहाँ कुल शादी में एक दाई और आए रहनी, ना तो तोहरे दुई जनी के लियाए लाए है कि देख लियो इनका शादी। और जितना दहेज के दिहे ही, कुल अपन ही रखी, बर्तन भाड़ा, हियन तियन, चाहे जौन समनवा रही, कुल दुल्हनिया के अंडर में रही। तू नाई जाने थी बड़की जिज्जी, इनका दुल्हनिये मर्दवन के उंगली पर नचावे लेन, जैसे कहिया वैसे मर्दवन के करे के परत है ना बड़की जिज्जी। अरे ई मेहरारू बन के नाई रही हैं, ई मर्द बन के रही हैं। मर्दवन के मेहरारू बनाई दी हैं। घर में चाहे जौन लावे ले जाए खोई कुल दुल्हनिये जानी, वह जितना कही उतने करिहैं। अगुआ उहे रही ना बड़की जिज्जी। अरे कहो दखिनाहा, इनका परंपरा इहे बा कि दुल्हन के हाथे में सब कुछ रहा, दुल्हा के हाथे में कुछ नहीं। कहो दखिनाहा, दुल्हनिया देखो अगवा कैसे बैठल है, का लाजो शरम नहीं लागत है। अरे दुल्हन रहत ही तो घूघूट काढ़ के एकदम सुपटल रहत ही ना अपन। जब तक घर वालन से घुल मिल नाई ली है अपने ससुराल में जाए के, जब तक उनका घूघट नाई उठाला। कहो दखिनाहा, अच्छा मुँह देखइयो पावलिन दुल्हनिया, जब यहीं से घूघटवा उठाए जात हिन, न लाज शरम नाई है, तो घर वाले मुँह दिखाई दिया ना कि नाई? बड़की जिज्जी, मुँह दिखाई के रसम हुआला, वहाँ जइहें तो सोचेलिन कि हमार पतोहिया कुछ पाए जाए, यही नाते मुँह दिखाई के रसम निभावेलिन। लेकिन इसे खुल्लम खुल्ला रहिए, घरहू रहिए तो घूघट उघट नाई ससुराल में निकारे रहिए। आपन मुँह चाहे जे आओ देखो, खाली अठो रसम निभावेलिन ना। दखिनाही बहिनी तहिया के एक तमाशा दिखाई देथिन हमन के बड़की जिज्जी, कि ऐसन तमाशा कहूँ नाई देखे रहे कि दुल्हन दुल्हा के लेके जाए मोटरसाइकिल पर बैठाए, वो ब्याह कई के तुरंत। अरे कुछ दिन बीत जात तो लेके जातिन तब नाई, वैसन तो सहरवन में करवे करेला। लेकिन यह देखी तो बाटी कि सदिया करे के बाद तुरंत बैठाए के लेके जात ही। कहूँ पटक पटक ना दिए बड़की जिज्जी। अरे कैसे पटक दी? अरे वो सीखे नहीं, ओकर लाइसेंस बनल होई, घरा वाले सिखाए होइहैं। जब इनकर रिवाज बा तो अपन लड़की लोग के सिखाए दियत होइहैं, तब तो ई जाए बैठल है दन्ने से। हाँ बड़की।